कहाँ रहि गए? कब्बे से हम राह ताकित है। या माँ जीजी, जल्दी से आ, हमारी हाथ पिराए लागी दादा, हमारी जी बैठत ही जाती है। कहाँ रहि गई हमार कलुआ, कहाँ रहि गई हमारी पतोहिया? लियाओ, यनिका पतोहिया, यनिका पतोहिया। बेटउआ बहिन नाटा बाटे तो पतोहियो नाटी रही ना। अरे दादा, दादा, मरद के कौनो परवाहे ना बाटे, मरद चाहे भाड़ी में जाए, पतोहिया के परवाह करत हैं, पतोहिया के। आय? हे भगवान, कौने कौने जुग जमाना में हम पाप कइ दिए रहेन कि अइसन मेहरारू, अइसन बेटवा, अइसन महतारी बाप हमें मिलिनी। हाँ, ऐसे बढ़िया हम अनाथ होतेन, अउर त अउर रड़ुआ होतेन। हाँ, नाही त निर्बंसिया होतेन, तब नीकी रहती। कम से कम झेले के त नाई परत है दुखा, आज ई दिना त नाई देखे के परत। अरे तहाँ दखिनाही, आज मार तोहर माथा न फोड़ दिहन त हमहूँ बिरंदर नाई। तुहैं का लागत ही है, यतने आसानी से हम फुलगेनिया के अपने घर में आवे दियबै? नाई आवे दियबै। तोहरे लोग ना पाप करतिया पाप, आ सजा हम दइके रहबे। पापी का सजा त पापी रही, पाप। मतलब कि बहिनी, अगर यहाँ गुनाह करत हैं या गलती करत हैं या पाप करत हैं, त न सजा हम दियबै, भगवान नाई यहाँ सजा दियबै। हाँ, बड़े शिद्दत से, बड़े बेसब्री से इंतजार करत हैं अपने पतोहिया के ना, त आज इन्हें पतोहिया के मजा हम चखाई करब, एतना मारब, एतना मारब कि पतोहिया नहीं पहचानी पाई कि आखिर मैं या सास हूँ या ससुर हूँ। हाँ, लगाई के देखी जीजी के लगा फोनवा, कहाँ रहि गई? उठौता तो नहीं है। हाँ जीजी, हेलो, हेलो, जीजी, कहाँ रहि गई जीजी, कहाँ रहि गई? ढेर दूरी नाहीं है, ऐसा लगा था कि दूसरे गाँव में अपने बेटवा के बियाह के रही, यस फोन लगा लगा पूछती हो। बस रुक जाओ कुछ मिनट, आइत है, दौड़त ही आइत है हम। जीजी, हमार पतोहिया आवती है, आ? हमार बेटउआ जीजी आवत है दोनों? अरे दखिनाही, पहले हमरे आइत है, हमरन के आवे के बाद बेटउआ पतोहिया आवा करिहैं। रे दखिनाही, तुअरी तो पतोहा मिल गई तोका। ई लगता से हमन का भुलाई गया, तुअर भाव बड़ा बाटे नहीं। नहीं, नहीं, ललका दीदी, ऐसन बात ही नहीं बाटे। अच्छा, ऐसी बात ही है, हमरे पतोहा आई हैं तो तनिक बारे हमहू के ठाट बाट से रहे के परी, हमहू का घमंड देखावे के परी, जैसे बूढ़ा देखावती रही। तो जल्दी से लाओ हमरे पतोहिया का, हमें और सबर नहीं होती और बर्दाश्त नहीं होती है। हम चाहित है हमार पतोहिया हमरे लगे आई के रहे, हमरे लगे। ये जीजी, अरे दखिनाही तो तनी खुशी जैसे असली असली में फुलगेना का अपन पतोह बनावे चाहती है, पतोह हो। कहा जीजी, एकरे खुशी में हमरा खुश हुआ जावा जाए, कम से कम ई बहाने तो ई खुशी है, नहीं तो जानत ही हमेशा उदास ही रहत है, उदास है, वही हमरे दौरू के नाते। खुसुर पुसुरी ना करा, हमें सुनाती बाटे, हे नहीं तो। अरे खुसखुसाई के बाटे, फुसफुसाई के बाटे तो कम से कम फोनवा रखे के तो याद ही रखे रहो, फोनवा रख दिया करा तब बतुआओ। मतलब कि हमार मतलब बाटे दखिनाही तो पतोहिया पाए तो बड़की जीजी का ललका जीजी के भुलाई गए, ऐसा ना किए। किया ना ऐसन, हमन का जोड़ी कबो खराब नाहीं होए के चाही, चाहे केहू भी आई जाए। अरे जीजी, ऐसन बात ही ना कहा, हमरे दोनों जनी, तीनों जनी तो बहिन होई बहिन। ए ललका जीजी, बड़की जीजी, अगर तोहरे लोग हमरे जिंदगी में नाहीं रहबू ना, तो हमरे जिए के मतलब है कुछ नाहीं बाटे। हाँ, हमार जिंदगी ऐसा व्यर्थ बाटे, व्यर्थ। हाँ, तो देखा, देखा, आज तुहे ना मरबे करब, ना जिंदा छोड़ब। आज दखिना तोहार जिंदगी हम व्यर्थ कई देबे, व्यर्थ। आज मोटकियो नाई बाटी दखिनैया, ललकियो नाई बाटी, के बचाई तोका रे? हमारी अम्मा नाई हैं, देखी ते के बचाई, बाबूजी नाई घरे हैं, बाबूजी चला गए अपने कामे। का करे दखिनाही? ए दखिनाही! आ! अरे हमार मैया, मैया! अरे हमार दादा! अरे हमार दादा! या बूढ़ा! बूढ़ा, हमरा सहरिया अनर्थ होइगा बूढ़ा! होय नाई गा किया बाटे नी, आज तुम्हें मार के हम विकलांग बनाई देबै। तोहरे कारण हमरे बेटवा के जिंदगी बर्बाद होइगा, बर्बाद। जब तू हमरे संगरिया ढंग से नाई रहबू, तो हम तोहरे संगरिया ढंग से कैसे रह सकी थी बाटे, कैसे? तोहरे लोग जानबूझ के, जानबूझ के हमार दू दू बियाह कराई, और ऊपर से अबहिन मन नाई भरत, हमरे बेटवा के बियाह कराई दियो। यतनी ललचाई तोहरे लोग आयु, दखिना हम कबो सपना में नाई सोचे रहन कि तू यतनी ललचाई होई जाबू। हाँ, अब हमार बियाह कराई दियो, अब हमार पहचाने से इनकार करत है दखिना, हाँ, इनकार करत है, हम तार मनसेधू होबे ना करी, लेकिन नाही, तोहरे लोगन के सपना सच होए नाई दिया, सपना सपने बनि कर रहि जाई। उहाँ बिटिनिया के अपने घर मा नाई हले दियबै, नाई हले दियबै। जतना हक तोहार कलो बाटे, उतने हमरो बाटे। हम पैदा केन वका, बाप होई वकारी, हमरो बतिया मानी जाई। बहुत खेल लियो तोहरे लोग हमरे संगरिया, बहुत तोहरे लोग ड्रामा कियो, तांडव कियो, लेकिन अबे हमहू तोहरे लोगन के मदारी बन के ना नचाइन बदमा निहाइत, त हमरा नाव बीरेंद्र नाही। फूलती हो, फूलती हो, वही मोटकी के दम पर फूलती हो। आज मोटकी को मारब है। आई जा मोटकी, आई जा मोटकी, आज भुलाई जा कि हमार भौजाई हुआ है। आज बदला लिया, बदला। तोहरे लोगन के कारण हामी, हमारी बेटवा, मने देखब ले हाली बहिनी लोग, भैया लोग, हमरे बेटवा के हमसे दूर कई दीन है। हमार बेटवा हम्मे देख कतने दूर भागत है, जैसे लागत ही है हम कौनो बीमारी उमारी हुई। अहि रे हमारी मैया हो मैया, अरे हमार दीदी का बाप ई दरिंदवा का करे चाहते बाटे, हैं? मार दी ते अब्बा मटकी का छोड़ी नाई, बहुत मार मारी, बहुत ही मार मारी तदई। ए दीदी, हमन का का करे के बाटे? ये अपने मौत का मुंह में उंगली के आइन, तो जाहिर सी बात है, मौतिया ना निगली जाई, निगली। कराई दिया, कराई दिया उंगली। अब्बा जब मटकी आई ना, तो इनका ऐसन बैंड बाजा बजाई, ऐसन बैंड बाजा बजाई कि ये आपन सकलिया अपने ना पहचान पइहैं, ये नाही ता। हे बसंतिया रे, जितने दूर होइ सके उतने दूर इन्हन से रहा जावा जाए, नहीं तो जानत ही नाही है, हमन के लड़के पड़के हैं, अगर इन्हरे मार वार दीन हमन का, तो हमरन के लड़कवन का किया हुई, किया हुई, बादिक का हुई, वही नाही, मन लड़के दादा अनाथ होइ जइहैं। या माँ जीजी, जीजी, अम्मा जीजी, काय अम्मा जीजी, या जीजी, पता नहीं कौन मारिस हम्मै जीजी। अरे अम्मा जीजी, हम मरी जाब जीजी। बुलावा, बुलावा, आज हम केहू के नाई छोड़ब। जे जे हमरे बेटवा के जिंदगी बर्बाद करे, तबाह करे, लपटियान है, वन्ना सबके मारब, चुन चुनी, चुनी चुनी के मारब। आज हम केहू का छोड़ब नाई। चूड़ी नाई पहिना हन हाथे में हामी। आज हम देखाई देबै, देखाई देबै कि एक ठू बाप केतना ताकतवर हुअत बाटे। तोहरे लोग हमरे बेटवा के जिंदगी तबाह करे लपटियानी हो। आज हम तोहर लोगन के जिंदगी तबाह कई देबै। एक ठू बाप ही जब अपने पुतरी आवत है ना, तब भगाए, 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 सबका ही मारत है भगाए, भगाए। अरे कहाँ बनरू तैजुरू के पूत, आवे दिया, आवे दिया हमरा बड़की जीजी के, आवे दिया, नहीं बताइए तू चूड़ी पहिने कि साड़ी पहिने है आओ। अरे अम्मा जीजी, काय जीजी, जीजी, जीजी हो। आई जाए, आई जाए, आज चाहे हमारी अम्मा हमरे सामने आई जाए तो हम भुलाई जाब कि हमें जन्म दी है जन्म। आज हम भुलाई जाब। ये दखिनहा, तुहें का लागत है तोहार मोटका फरिश्ता बनी के आई है, तुहें बचइहैं? आय? आवे? आवे देखा, आवे बचाई थे तुहें। अब्बई देखा, मन ऊख भूगुन न फोड़ दी तो हमारा नाव बीरंदरी नाई। हाँ, नाही तो तोहरे लोगन के लागा काओ, इतने आसानी से बीरेंद्र अपने बेटवा के अपने हाथों जाई दी है, जाए नाही। आज घर भरे के जो जान लिए के पड़े, प्राण लिए के पड़े, तो हम पीछे नाही हटाबी। हाँ। अरे माँ दखिनही, तोका का होई गई दादा? का होई गई तोका? हे दखिनही, दखिनही, उठ दखिनही, उठ। अरे हमार बपई रे बपई, अरे हमार दादा, यह लखरवा, यह लखरवा दहिजरा के पूत मारे बाटे हमरे पतोहिया के। अगर हमरे पतोहिया के कुछ भय, त तुहाँ यही धरती में देखब, यही धरती में तुहाँ जिंदा हम दफनाई देबा दहिजरू के पूत। आई गई महतारी, आई गयू, ये महतारी, तोहार जतने हड्डिया बुढ़ाती है, वतने, वतने तू पता नहीं कौने खेते के मुरई हुअती जाती हो। हे महतारी, तू बुढ़ाई गई हू, तुहें भजन करे के चाही, कीर्तन करे के चाही, बुढ़ापा मा ई कुल करे के चाही, लेकिन तू हमरे बेटवा के बियाह करावती हो। हमरे बेटवा के बियाह करावती हो, जौने क उमर अभी 12 साल ही है। अम्मा, केतना नीक तू काम करती हो, महान या महतारी, महान या। तोहार तब न्यूज वायरल होए के चाही, तुहें तब पेपर में आवे के चाही, अखबार में आवे के चाही। अरे दादा, दादा। ले रे बसंतिया, बौराई गा बीरेंद्रवा, बौरा। हाँ रे दीदी, बौरान त बाटै, बहुत बुरा बौरान बाटै रे, पगलान बाटै, सठियाई गा, सठियाई निठल्लवा निकम्मा। देखा, ये हमरे पीछवा 2 मिनट ठाड़ होई का, चोरी चोरी बुनबुनात है, मुनमुनात है, निकम्मवा होई, निठल्लवा होई, लखैरवा होई हमें, नालायकवा होई हमें। कहा अम्मा, तू ही तो हम्मै पैदा किए हियो। तू नहीं जानत रही आज से पहले हम निकम्मा हन, निठल्ला हन, नालायक हन, बदतमीज हन। हाँ, कमीना हन, हाँ। एक बात बतावा बीरेंद्र, तू कौने माटी के बनाया हो? तू इंसान होत रहो कि हैवान होत रहो, शैतान होत रहो का? हाँ? तुहें भगवान जी इंसान बनाए के गलती की रही है, तुहें तो शैतान बनाए के रहा, शैतान, हैवान कहूँ के, राक्षस कहूँ के। देखा ये दादा, देखा हमरे देवरनिया के मार दिया बाटे। देखा, ठाड़े ठाड़े तकबू, ये बूढ़ा, ठाड़े ठाड़े मुँह बाई के तकबू, देखती ना ये, देखी नाई खलतिया का बाटे, देखती ना ये, तोहार प्यारा बेटउआ, दुलारा बेटउआ, तोहार निक्का बेटउआ हमरे दखिनाई के मारे है। हाँ, मारे है यानी। मारे है यानी। केकरे नाते मारे है यानी? केकरे बदौलत मारे है यानी? तोहरे लोगनी के, तोहरे लोगनी के वजह से हमरे बेटवा के बियाह हुअत है। हमार जिंदगी तबाह होई गए, जिंदगी हमार तबाह होई गए। हऊ नहीं की पुरनकी जवनी है, जवनी आई है दोनों बड़की छोटकी, वनहरे कहत ही हम तोहार मेहरारू होई। तोहरे लोगन के कारण वनहरे हमार मेहरारू बनी। तोहरे लोगन के तो पहिले से पहिले से तोहरे लोगन के जिंदगिया बर्बाद रहा। हमहीं बचा रहन भौजी, तू हम्मा बर्बाद कइ दिहू भौजी, तोहार ई मर्द दखिनहा भौजी। मतलब हमार की ललका भौजी, तोहार ई मर्द जवन यहाँ बम्बई में बैठा है, सीधा साधा है, नीक है भौजी। वनहु बियाह किहे रहे, बियाह किहे रहे, जानत हौ का नाम रहा ओकर, वो झिनकनी। तोहार ई सौतन ही आई, चलो ठीक है। बड़की भौजी हमारी मोटका भौजी, तू का लागत है? तू दूध के धोई हौ। तोहार ई मरद दूसर बियाह नहीं किहे रहे, वनहु किहे रहे, नइकी कौने के नमवा रहा। तोहरो सौतन ही आइस, हमार दखिनहिया बची रही, तोहरे लोग हमरे दखिनहियो के सौतन लइ आयु, उहो एक एक ठो तोहरे लोगन का मना नहीं भरा रहा, हमरे दखिनहिया के दुई ठो लइ आयु। इही के नाते तो कहत या बहिन होई बहिनी, हाँ बहिन हो, जिंदगिया तो बर्बाद करे के जरूरी रहा ना। लेकिन अब बस बहुत ही भय। अब हम तोहरे लोगन के बताइबे, ई वीरेंद्र चुप बैठे वाले पंस नाई हुए। आज हम तोहरे लोगन के नानी, माई, अम्मा सब याद दिलाई देबै, सब। तुम्हारा दहिजरू पूत, अब जहर पियाई देबै अबे। हाँ, नहीं तब।